जीजा कहूँ बहिरे गा है का? देखात नाहीं है बिना खोए से। पता नाहीं बहिनी कहाँ गा है, कहाँ नाहीं गा है, हमसे कुछ बताइन नाहीं। गा होइहैं कहूँ लफंगा के साथे बैठा होइहैं, घमंडा मारत होइहैं। और उनका कौनो काम थोरो बा? वो तो ये मनई से जीव कचाई गा बा, एकदम जीव। अरे छोड़ा दीदी, जहाँ गा होइहैं आइ जइहैं बे जीजा। अरे बहिनी, इनके आदत ही सही थोरो बा। बताओ, कहूँ जाए बहिरे तो बताए तो दिए मेहरारू कम से कम। अरे मोरी माई, जीजा एतना रुपया कहाँ से लेके आया हा? अरे सढ़ुआइन, पूछी पछोरी बादी मा, पहिले पकड़ा बोरिया, आवा जल्दी। ए चुलबुला क माई, आ पकड़, पकड़ जल्दी। अरे मोरी माई, एतना रुपया, अरे कहाँ पाया चुलबुला क पापा? अरे चुलबुला क माई, पहिले ले चल घर में, ले चल रुपया कुल। पकड़ बोरिया, ले चल जल्दी, बहुत गरू बारे। अरे ले चल पहिले घर में रख रुपया, बाद में बताउब अब्बे कैसे आवा कैसे नाहीं। आ सुखवा, लेके आबे बोरिया जल्दी, तहूँ वह वाली। हाँ, हाँ, बनवारी भैया, अरे सम्हारे ही बोरियवा, गिरे न दिए हमरे सब। हाँ बनवारी बेटा, बताया कहाँ रखे बा हो रुपयवा? अरे छेदी काका, वही अंदरवा वाले कमरा में रखे बा, वहाँ बढ़िया बड़ा वाला ताला लाग बा। ला चुलबुला पापा, हमें दिया, हम पकड़त हई। रे मोटका, अकेले न सम्हार पाबू, ई सही रुपया बा। रे सढ़ुआइन, आवा, तुहू आवा, पकड़ा तो हो। ले चला वही अंदर वाले कमरा में ले चला। हाँ जीजा, ला, हम पकड़ ली। हाँ ले चला, बचा के ले चला, एक्को गड्डी गिरे ना चाही। हाँ यही कमरा में सही बा, यही सेफ रहे पैसा। अब सुन चुलबुला क माई, आज के बाद ये कमरा के अच्छी तरीके से चौकीदारी करिस। हाँ, चौबीसों घंटा नजर रखे रहिस यही कमरा पे, कौनो चोर वोर सारे आए ना पावे। और जात के बहिरे जौन है बड़का वाला ताला लगाए दिस। हाँ, हाँ, ठीक है चुलबुला पापा, हम ताला मार देब बड़का वाला, टेंशन ना लिया। लेकिन ई बतावा, ई पैसवा आवा कहाँ से, एतना ढेर के रुपया? हाँ जीजा, कहाँ पाए गया एतना कुल रुपया तू? कहूँ परुआ उरुआ पाए है का चुलबुला पापा? अरे दुलहिन, एतना रुपया केहू परुआ पावत है? तू जस बात करियो। अरे तब कहाँ से एतना रुपया पाए गए हमरे चुलबुला के पापा? अरे चुलबुला क माई, यह सुखवा छेदी काका, इन्हीं से दिमाग दीन हमें। देख चुलबुला क माई, अब की हम पूरा मन बनाए ले है जानिस, विधायकी के चुनाव लड़े के बा तो लड़े के बा अब की। जनबे करत है चुनाव नामा रुपया लागत सही करे। तब वही ताई जौन आपन चकरौटा के बगलिया 15 बीघा खेतवा रहा, ओका बेच देहन जानिस। का? खेतवा बेच दियो तो 15 बीघा? अरे जीजा, खेत बारी बेच के चला आ चुनाव लड़े। कहो चुलबुला पापा, तू थोड़े खेतवा बेच दिया 15 बीघा? अरे वहमा तो गोहूं बोआ रहा, केतना गोहूं निकला तब के सीजन में। अरे चुलबुला क माई, गोहूं पिसान छोड़ तैं। ते अब की चुनावा जीते तो दे, विधायक तो बन जाए दे हमें एकदम। ओकरी बाद तो रुपया रुपया से घर भर दिया पूरा। अरे तोहार दिमाग खराब होइ गा बा। यही बुढ़वा कहे तू आपन खेत बेच आया। ई सुखवा, ई तो महा लफंगा है। अरे लफंगा हुआ है या काटे लफंगा। एनहन के कहे रहबा तो खेतवा बारिया जौन बचा बा, घर दुआरवा कुल बिकाए जाए। अबे सुखवा, ई तो घोर बेइज्जती करत बे दुलहिनिया। अरे छेदी काका, हमें लागत बा भौजी का भनक लाग गई बा अपने सबके प्लान के। तैं चुलबुलवा क माई नहका टेंशन लिया था। अरे छेदी काका, सुखवा हमार जिगरी दोस्त हुए। अरे यही सब पूरा सपोर्ट करत है हमार। अब की चुनौवा इनहीं सब जीतई है। हूँ मटकी झूठे के इनके सबके ऊपर डाउट करत है। हाँ दुलहिन, अब की तो बनवारी बेटवा का जितावे का है चुनाव चाही जैसे। हाँ भौजी, हमरे सब तो पूरा सपोर्ट करा जाए बनवारी भैया का अब की। देखिस मोटकी, केतना सपोर्ट करत है ये सब। तहीं तो झूठे शक करत है इन्हन के ऊपर। अरे सपोर्ट नहीं करत है ये सब, बस तोहार रुपया ऐंठे चाहत है रुपया। अरे नाही दुलहिन, यस कौनो बात ही नाही ना। अच्छा बुढ़ऊ, तू बिना पैसा के तू प्रचार करबा? हैं, बतावा। अरे दुलहिन, फ्री में कहाँ प्रचार केहू करत है? ए, ऐसन फ्री में सब काम करे लागे मनई तो जिए कैसे? अरे यार छेदी काका, कैसे बात करता है तू? अब बेटवा, बात का करत हई? अब प्रचारवा करा जाए तोहार तो कुछ खर्चा पानी तो लिए जाए। लेकिन बनवारी भैया टेंशन ना लिया, ज्यादा पैसा ना लिया जाए तुमसे, जाने। अरे ये देखा, इन्हन तो सारे फुरे मतलबी यार निकरे। देखिया, सुनिया, यही रुपया तो इन्हन तोहरे आगे पीछे लागा है, और नहीं। ए, छोड़ ई सब बात चुलबुला क माई, इन्हन प्रचार करवाइए बढ़िया तो कुछ खर्चा पानी तो दो इनके परे। पैसा के टेंशन तैं ना ले चुलबुला क माई, जितना खर्च करब ना, ओकर कई गुना निकाल लेब। बस अब की कौनो खान विधायक बन जाई बस। हाँ तो भैया, अब की विधायकी चुनाव लड़े जात हई, तो भैया वोटवा दिए के ना भुला जाया। हाँ भैया, हम इनका वोट दिया। यही बात है भैया, तनी वीडियो का लाइक कर दिया जाए तो देखी तो भैया कई जने हमारा सपोर्ट करत है। हाँ तो भैया, आगे जैसे चुनाव चिन्ह उन्ह मिले तो आप सबका बताउब, तो वही भैया मुहर मारा जाया, भुलाया ना। हाँ। चला है बड़का विधायक बने, पता ना का वोट पावे कि नहीं। अरे दीदी, यस ना कहा जीजा का, पनौती ना लगावा। ए भैया, अब की बनवारी बेटवा क वोटवा दिया जाया हो। बड़ा गरीब दुखिया मनई है, एनहू के एक दाईं जिताए के देखा। हाँ भैया, बनवारी भैया के जिताए दिहा, रुपया बटिहैं रुपया। हाँ भैया, अब की जितावा, हमें देखा कैस काम करी थी, पूरा देश बदल के रख दिया। अरे अब की बार आप जो विधायक हमें बनाएंगे, केहू जवन किया नहीं करके दिखाएंगे। अब भैया केहू जवन किया नहीं करके दिखाएंगे। हाँ, हाँ, बनवारी बेटवा, तनी बताए दिया और काव काव करबा। हाँ, सुना जा भैया। अरे फ्री में पढ़ाई होगी, फ्री में दवाई, गली गली रोड चक्का रोड बन जाई। अरे कोने कोने बिजुली का तार दौड़ाएंगे, कोने कोने बिजुली का तार दौड़ाएंगे, केहू जवन किया नहीं करके दिखाएंगे। अरे वृद्धा पेंशन बुढ़ा और बुढ़ी को दिलाएंगे, कोई जवन किया नहीं करके दिखाएंगे। अब की बार आप जो विधायक हमें बनाएंगे, कोई जवन किया नहीं करके दिखाएंगे। हाँ भैया, सब नेतन का देख लिहा, एक दाएं हमहू क मौका दइ के देखा। हाँ भाई, सबके घरे के नक्शा बदल दिया भैया। हर महीना भैया रुपया बांटब, रुपया। हाँ भैया, जौन लोकल सोकल नेता रहत हैं, सारे खाली चुनौवा में पैसा बांटत हैं। और हम भैया जाने, चुनौवा जीत जाब, तब्बो पैसा पहुँचाउब घरे तोरे। अरे बेटवा, हमार बस एक काम कइ दिहा, पेंशनिया और एक ठी बनवाइ दिहा जाने। अरे यार छेदी काका, तू तो और रोना रोवा करत है। दो पेंशन पावत है, तब्बो तुमका तसल्ली नाहीं ना। अरे बेटवा, एक ठी और मिल जात पेंशनिया तो मजा आइ जात। बनवारी भैया, हमें एक ठी कॉलोनी देवाइ दिहा, हमरे मेहररुआ के एक ठी सिलेंडर देवाइ दिहा भैया। ए सुखवा, सब काम करवाब सारे, पहले जीते तो दे। अरे जीजा तो जरूर जितवाब की। अरे सड़वाइन, तोहरे सबके आशीर्वाद रहे तो जरूर जीत जाब हम। अच्छा तोहरे सब एक काम करा, पहले ई रुपया कुल कुरई के और गिन लिया गड्डिन गड्डी। हाँ, हाँ बेटवा, लावा गिन लिया जाए, हमरे सब गिनाइ लिया जाए। हाँ, हाँ भैया, लावा हमरे सब गिनाइ ले, जल्दी होइ जाए। ए, रहाई दे तोहरे सब, छेदी काका और सुखे भैया, जा तोहरे सब अब चला जा अपने घरे। तोहरे सबका अब काम खतम होइगा जाने, बाकी चुनाव प्रचार करे के होए तो बुलाब तोहरे सबका। अरे बेटवा, लावा गिनाइ ले, जल्दी होइ जाए, नाहीं तो मेहरारू बस के नाहीं ना एतना रुपया गिनब। अरे तू छेदी काका छोड़ा ई सब बात, हमें सब गिन लिया जाए। जा भागा तोहरे सब अपने घरे जा। जा बे सुखा, नाहीं तोर मेहरारू हेरत होए, सारे मरबो करे। ए, चली देखी भैया घर, नाहीं तो हम बिना बताए चला आए ही, का बताई। चला हो छेदी काका तो चली। हाँ चला सुखे बेटवा। ई काम सही कहा चुलबुला के पप्पा, उन्हन का जौन भगाई दिया। अरे चुलबुला के माई, हमें पता बा, उन्हन के ऊपर भरोसा नाहीं ना हमें, उन्हन के कौनो भरोसा नाहीं ना। अब सारे गिनत रहे, दो चार गड्डी रख लिए, थैली निकल जाए सारे। हाँ, हाँ, जीजा सही कहा था, चोरकट तो है ही है उन्हन। अच्छा, अब देर न लगावा, चला अब यही लागे अपने सब रुपया कुल गिन लिया जाए, निके तैहाय के बढ़िया रख दिया जाए, 10-10 हजार के गड्डी बनाए के। हाँ, हाँ, चला चुलबुला के पप्पा, गिना जाए पैसा। अरे मोरी माई, इतना रुपया तो हम अपने जिंदगी में पहली बार देखत हई। हम तो कहत हई ना चुलबुला के पप्पा, कुछ पैसा हमरे नैहरो पठाई देते। अरे पठाई दिया मटका तोहरे नैहरे, जैसे आलू प्याज आ की थोड़ी पठाई दिया हमरे नैहरे 2-4 किलो। अरे मटका बहुत पैसा लागे विधायकी चुनाव में, ऐसे ना होइ जाए। अच्छा ठीक है, फिर रहा दिया। आओ सराय, आवा जल्दी, रुपया गिनवा फटाफट, आओ फटाफट गिन लिया जाए सब।